हे मुल्ला खाता। का बा? दादा रे दादा। का हो जोखू भाई, वो मुहूर्त लगावत रहा का? अब बोली ना निकलत गया है का? का बोली यार, तू बोली खुदइ बोलत है यार, के धान मुँहे से लगावत है यार? बतावा ले, लोअर बंजानी कब से धरे ही खटिया पर उतार के, धोए नाई जात। कहाँ गयो? सुनाता है? बोलिया रही है वही कमरा में हरदम। का बाटे? एकर देखाता है? देखात है, ये बका आना रही का? हाँ, तो ई धोवा कब जाए? बताई? हाँ। पहले 500 रुपया देता। 500 रुपया? हाँ। अरे भैया, इतनी महंगी धोवाई ना है ना, 500 दे के होए ना, लइया के धोवाई के प्रेस कराई तब लाओ। कपड़ा धोवा बिना नहीं मांगत ही हम। तो? हमका काम बा, बस 500 रुपया द्या। कवन काम है तोका? हम कहते चाहे जौन काम हो तो उसे दे से मतलब बा कि जे चले से मतलब बा। ना तो पैसा ना मिल पाए, एक्को रुपया ना मिले। तोरे ना कभो निकलत ना पैसा, जब चाहे जब भी हम मांगे होई। हाँ तो आजो ना निकले, समझू कि नाय? रहा था तो हम बताई थे। हाँ जा बतावा, हम आप एक धोए ले। रहा इनका हम बताई थे, जब भी पैसा देख होत ना इनके नानी माई दोनों याद आवत रहत हैं, इनसे पैसा तुम निकलवाए के रहब चाहे जैसे। आज तू फिर शराब पी के आए बाटे? भगवान पता नहीं का भुचिर भुचिर लगाए, यहाँ बरस नहीं देख करे रे, जौन आ बूढ़ा आई जाए, आदमी धान सान लगाए लिए। यहाँ बच्चा तो हम बताए, कितने मन के बहुत हो गया बाटे ना, जौन तोसे पैसा निकलत ना, चाहे जैसे ले तो ले तो पैसा नहीं, चाहे जैसे ले तो। हना ले पर्ची। किस पर्ची है? तोरे दोस्त दे के गए रहन, तब ना देख भूल गए हैं। अब का दिन का लिखा बा, पढ़ ले अपन। हाँ, हम शराब पी थे। पैसा देबे कि ना अब? कवन पैसा? इहा एका हम थोड़ी जाने थे, पर्ची पुर्ची पता नहीं के दे गा है। हम रिकॉर्डिंग कर ली नहीं, अगर पैसा ना देबे ना हम पापा को सुना देब। का रिकॉर्डिंग करे, हमें कुछ हइये ना बा, हमका दिन बतावा। सुनावत है, देखा। क्या बाटे? हम शराब पी थे। मतलब तू गए रहू अंदर रिकॉर्ड करे, हाँ? हाँ, तो का करी, तू सीधे कबो देथे पैसा? अब है पैसा ना, चल ध्यान ले लू, लेकिन एका डिलीट कर तुरंत। नहीं, पैसा देबे तब डिलीट होए, ना डिलीट ना होए। अरे हम शराब पीबे ना के, कैसे रिकॉर्ड कर ले? आप पापा सुना देबे तब तो हमारा वाट लाग जे। सबूत बा। एक काम करा, हना ले। 1000 रुपये लेबो करब अभियो जान। 1000 नहीं, 1500 दे, बताओ बैठी है। जिन दे, हम 500 रुपये में मनबो ना करब, हम एका पापा के सुना देब। हना ला 500 ले जा। मोबाइलिया दे ना। अरे दे दे, डिलीट कर दी बस। ले ले जा। बहुत नहीं घर घट मेहरारू बाटू। तनी आराम से झिटका, जाना तो यार धो ले बाटा ना। हाँ, धो तो ली नहीं, धो ली नहीं, तू का करहिया चली आया फैचा दाँत दिखावे। तो का देखे आए रहे और का करे आए रहे? हाँ, तो देख ले हवा तो आराम से निकल ले बस। हम कहते चला बाजार चली। का करे बाजार जाए के? वो कुछ सामान लेके बना यही बिना। तो आज जब देखा तब कुछ न कुछ घटा ही रहा था, हैं? सामान लेके है। और तो और जौन सामान खरीद के लाबू पहले अपना यूज करबू। आज चाहे जौन सामान खरीदबू सबसे पहले हम आइन यूज करब, तबे हम चलब, ना तो ना चलब, बता दिए। ठीक बा, अब झाड़ू पोछा हम खरीदबो करब। झाड़ू पोछा? एक काम करे, जा तू ले आओ, नाम हमार बता दू, जा। नहीं चला। अरे हम ना जाब बाजारे, बता। साथ चला ना। अरे तू बता बैठी है, झाड़ू पोछा हम लगाओ, जौन इज्जतिया तनिक बची है, वो हमार चली जाए, हाँ? सामाने बहुत ध्यान जात है तहार। अच्छा देहा भाई, ज्यादा किचाहिन ना है, समझू कि ना? धान लगावे के है, कुछ सुध साखा बा? बजरिया लिया जाए के सुध साखा बा तोहरे? ना, बाजार आज ना जाए के है, आज पहले धान लागे, एक्कई खेत बचा है, ओका लागब जरूरी बा। चला ठीक बा। हाँ, आ चुम मारे तैयार हो, फट से पहुँचा खेते। हाँ, लिया दौड़न धान लगाऊ, वो चली तैयार होइके जाई। ऐसे लागे बा जे होटले में लिया जात रहा, हमका खाना खवावे कि चला तोका होटल दिखा लाई आज। अरे होटल में देखे का जरूरत है, हैं? होटल देखे का, मोबाइल में देख ले। अरे तैयार होई चलबू धनवा लगावे ना, तो धनवा बहुत बढ़िया होए, खाए में चौरा मिठाए, ना तो जे खाए ना जान ले एकदम उकिला उकिला मारे। चला ठीक बा, तोसे बहस करे ना बेकार रहत है। हाँ, बहस ना करा, काम करा। आराम आराम चला, समझो कि नहीं? चला तो ही का, तोरिक ना गोड़म जात बांध ली का? का? का तोरिक ना गोड़म जात बांध ली का? चल तो ही। हमरे गोड़े में जात बन्हा है? और का तबे तो रेंगे रेंगे चलत बाटे। बोला ना फालतू। अब ई कौन सारेन के दिन मोटाई गया है, सारेन भराई पर है पानी में हमरे खेत में धान गाड़ के चला गए 4 किला। कुछ सोच समझ के बोला करा। का भवा? दिन अच्छा रही, बिना साइत करे आए रहे हम। अच्छा, तू अबे ये सब ढोंग के चक्कर में पड़ी है, साइत करे आए रहू। और का? जब लगावे के होए तब ना लगाए पउबू, तब तो नानी माई याद आई हैं। चला लगावा, शुरू करा। चला देखित केकर नानी माई याद आवथिन, तहाय आवथिन कि हमारे आवथिन? हम हियाँ धान लगावे थोड़ी आए ही। तो का हियाँ बाटे शकल देखावे अपन का? शकल देखावे ना आए ही, हम कहे तू लगावत रहबू, हम बैठ के देखब और का। इतनी नीको ना आई, ठीक बा कि हमका बैठ के तू देखा, चुप मार के धान लगावा, ठीक बा? अरे तो हम उहे तो कहत है नीक नाई बाटो, एही ना सोचत रहे फेयर लवली ला दी तनी सफाई जा। अब गाँव में जब निकली आई के जाए साला कुकुर भूके लागत। तोका देख के भूकत ठीक बा, हमका नाई। चला तो शुरू करा, वह देखत यहाँ चटकीला भौजी देखा, बेरन उचारत यहाँ, लंबा लंबा हाथ फेंकत यहाँ, भका भक उचारत यहाँ। उनके देवरनियो देखा, रंगीला का, वो तो ऐसा घूंघट काढ़ के बेरन उचारत यहाँ कि बेरन में टोना न लागा। तोका ना, दूसरे के खाए, अपन न देखाए। कहावत ना कहिबा ना, मोचिक निगाह जूता पे रहत है, तहा निगाह भौजिन के ऊपर रहे, काम ना करे का। ना है, काम तो करबे करी। चला शुरू करा, मुँह कम चलावा, हाथ चलावा ज्यादा। ले। अच्छा ही बतावा। का? ई धनवा कैसे लागत? हम अबे लगाए उगाए नहीं न कबो भाई। चुप मार के लगाओ, बिना लगाए होबे। गजब मेहरारू बाई तो बतायू नहीं सकत यह कैसे लागे। कै कै धान लगावा जाए? इतना ना पकावा कि हम चली जाए खेत छोड़ के हियाँ से। नहीं, नहीं, पकावत ना, ना खेत छोड़ के चली जाबू तब तो लगबा ही ना करे। लगाओ चुप मार के। मनई के नहीं चाहिए, मनई कबो खेत में पहुँचबे ना करे। बहुत माटी है साला। हे मुल्ला खाता। का बा? दादा रे दादा। ई का बा? हैं? ई का बा जो हमरे ऊपर करे है? अरे त हम बेरन के आटी झटके, तू तो माटी निकाल के मुहन पे मार दिहु। हाँ, तो मने बगलू कह के झिटकत, मुँहे पे ना झिटकत, ठीक बा? अरे, तो का हम जानत रहे तोहरे ऊपर चला जाए? तू ना ज्यादा दिमाग हमार ना खराब करा करा, बता देत ही। दिमाग ज्यादा खराब हो तो चली जा, वेद प्रकाश डॉक्टर हैं, दवाई ले आवा। तोका इलाज के जरूरत बा, हमका ना, ठीक बा? अरे, हक कचर कचर दुई आटी जो ना लगाए पउबू, ओकरे बाद कचकचात यह इतना, हमरा मुँहे पे मार दिहु, अब कहाँ धोई एका? चला जा शिमला धोए आवा। ना, शिमला जाए बिना बे पैसा ना है ना, टिकट कराए है लेकिन अगले महीना में बा। ये भी आ गया भगवान, का जानी कहाँ से हमरे पल्ले तोहका बांध दिहन। भगवान पल्ले ना बांधन, तोरे अम्मी पापा बांधे हैं पल्ले। हम कहत है ज्यादा मुँह ना चलाओ, बस बता देत हई। नहीं त का करबे? मैं बताऊँ का करबे? धान सान लगाउब ना, भाग जाब घरे। धान सान ना लगावे, कउआ नाचे गाय लगावत बाटे का? आपन लगावत बाटे, ठीक बा? अरे हाँ, अपन लगावत ही। जब तैयार होइ जाए, दराई धा उठे, तब तो कहबू, "एमा चार बोरी हमरे नैहरे भेज दे।" हाँ, तो हमरे नैहरे में ना होत, ई बिना भेज, ठीक बा? हाँ, तो काहे भेज दे तू? हम आए बाटे, काहे भेज दे तू? हमसे ज्यादा बहस ना करा, ठीक बा? लगा चुम्मर के, इसको बेरन छीरे बाटे, को आटिन ना बारी बगल। लो, पकड़ा। नाहीं, तू लगा, हम ले लेते ही अपन। हम कहते गुल्लू पापा। का हो? हम लगावत ही, चला जाते बाबूगंज। का करे? तनिक समोसा वमोसा ले आते। बस निकल गया एक हाथे जीभ। अबे एक्को पहटा पहुँचा ना। हैं, समोसा चाहिए अब तोका खाई के। जिन जा रहा। अब जल्दी जल्दी लगावा। चार हाथ गोड़ ना करब, लगाओ आराम से, ठीक बा? एक काम करा। का? ले तू पकड़त बताई। काहे का? अरे हम जात ही का बताई, हमसे लागत नाई बहे, अबे रहन गया यहीं तक। इतनी बड़ी के जीभिन बे बस, ठीक बा, जौन लपर लपर चलत है। अब देखा के सबसे तेज लगावत, चला। अब अबे पिछड़ा बाटे। कहाँ पिछड़ा ही? तोसे ज्यादा चाकल पहाटा ली नहीं, यो देखे रहा। आवत ही हमारे, ले पकड़ा। कहाँ जात बाटे? अरे आवत ही। जल्दी लौटे जाई, जहाँ जात हो। का हो जोखू भाई, वो मुहूर्त लगावत रहा का? अब बोली ना निकलत गया है का? का बोली यार, तू बोली खुदई बोलत है यार, के धान मुँहे से लगावत है यार? अरे यार, ई हाँ। असल में भगवान तो बहनो देखत रहा, एकदम कड़कड़ा धूप करे रहन है। हम कहे यार तनी मटिया लगा ली ना, करिया होइ जाबे यार। अबे कम करिया है का? शंकर भगवान से ज्यादा खुदे करिया है तू। अबे वो माटी बस लगा के बचावता है। यार देखा भाई, ई सब बोली ना बोला करा, समझा कि ना? ना हियाँ से हम चला जाए, जौन आटे सीधा कहाँ जानता है? हुआँ शिवालय पर्वत पे। हाँ, एकदम सही। हुआँ बर्फ ही बर्फ पड़त, एकदम ठंडी जगह पड़ा रहा आराम से। और करिया होइ जाबे ठंडक मारे। हियाँ तीनों मौसम को तोका मजा मिलता है, हुआँ एक्के मौसम के। देखा, मौसम के बात हमरे सामने जिन करा। अच्छा, लगा ला धनवा कि नहीं? लगा ना, सब लीन यार, अबे वाह, लगावत यहाँ देखत है। अबे, मनई गिन ले होता, अकेले लगवावत है। अरे तो यार, चला, चला, तुहिन लगा जा यार। हाँ, वैसे बात तो सही कहा था, भौजी अकेले रही, हम ही चला देते, लगा ले तुझे। मारा मगहन साले ने फोड़ फाड़ डाल कपड़ा ही जान ले। तब का करे कहा था फिर? अब मेहरारू गिन बेवा लगा, हम लगाऊ मन से, तू है कि? हाँ, तो वैसा कह जा, ना लगाऊ यार। नहीं, भौजी अकेले रही तो लगा सकी, ऐसी बात ना है। मूड ना खराब करे, जहाँ जाता चला जा चुम्मा रे। जात तो ये का